हेलो अम्मा, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। का हाल बा? अम्मा, हम बड़ी मुसीबत में फंस गएन, का बताई। ऐसा का होइगा बिटिया, ऐसा ना बताओ, हमार जीव धक्क से होइ जात है। का बात यह है? अरे अम्मा, जीव धक्क करे वाली बात तो खैर ना है ना, लेकिन बतिया कुछ ऐसे नहीं है। का होइगा, हमें बतौबू तो? अम्मा, हम ना 5000 रुपया लगाए के कौनो मेर गोरी भय रहन। अच्छा, तो का होइगा, करिया होइगा फिर से? अरे नाही अम्मा, हमार बूढ़ा भतार गाड़ो पीछे परिया कि चला गोहूँ काटा। ये चैत बैसाख के घामे में हम निकरब तो करिए न होइ जाबे। कहनी तो गरियौती बा हमको। ऐस नाई बोला जात बिटिया, कैसे गोरी भय रहू वैसे फिर गोरी होइ जाऊ। अरे नाही अम्मा, ई सब अपने हाथ में थोड़ी होत है। कस गोरी भय रहे तुहे नाही पता, हम तो जनम जात करिया कलूटी रहेन है। 5000 रुपया कौनो मेर तोहरे दामाद से झार झटक चोरी चकारी कई के रखे रहन। गएन कुल के फेशियल कराएन, महंग महंग क्रीम लइके आएन। तो अब उ फेशियल खराब होइ जाए घामे में जाबू तो। और का अम्मा, तुहे नाई पता है कि जब क्रीम से गोरी भय ही तो धूप लागे फिर ऐसे होइ जाए? हाँ, वो तो बात सही है, जे बचपन से गोर होत है ओका घाम लागे, शीत लागे, ज्यादा असर नाई परत। लेकिन जे बनौटी गोर भा है वो तो होइ सकत है बिटिया। तो अब का करबू बिटिया, कई ले बूढ़ा के कहवा मान ला। काहे से गोहुआ चौरा रहे तो सलिया भर खात पियत रहबू, और जब खेती किसानी गड़बड़ाए जाए तो का करबू, गोरैया लेके चटबियो। अम्मा, तू ऊट पटांग बात हमसे जिन करा करा, हम बताए दे बात साफ। मम्मी, हमले दुआ काता थी, तू दुआ ना हेलतिया। कुछ न काता है। हम ही कही थी माई कि एक बात बतावा, इतना महंग क्रीम पाउडर हम लगाए के कौनो मेर फेशियल घसरवाए के गोर भयन है, अब गोहूँ के चक्कर में हम फिर करिया होइ जाई, गोहुआ ना मिले, उ तो हमको पता है। अरे बिटिया, जब पेटवा भरा रहे तो गोरैयो करिया नीक लागे। अम्मा हो, इतनी दिन हम करिया रहे तो हमार बूढ़ा ताना मारी मारी के वैसे हमार कुल जितना खात रहन ओकर पानी कई देत रही। अब फिर? अरे तो कौनो बात नान बिटिया, फिर 5000 लगाए दिहू, न हुए कुछ हम मदद कई दियब, लेकिन गोहुआ काट डारा। कहाँ से पाए जा 5000? मान ला तू 1000 खाड़ देबू, तोहार दामाद फिर न सुनिहैं हमें दे के। कौनो मेर हम बहुत दिन से चोरी करत करत तो हम पाएन इतना रुपया इकट्ठा, अब हमरे बस के नाई बा। अरे तो बिटिया एक बात सुना, मारी दे और का करबू? अरे ई का कहती है अम्मा, ऐसे कैसे मारी देबे? अरे हम बूढ़ा के मारे का नाय कहत ही, सऊ के मारे के कहत ही। ये भगवान, हमार बड़ी निर्गत ही, हम पतोहू कह दे साफ साफ कि गोहूँ काटे ना जाए, नाही तो हमका सचमुच कहियो मारी डारे। अम्मा एक बात ही सुना, हम सऊक तो नाय मार सकी, चाहे हम केहू का मारे के परे मारी देब। एहसे पहिले हमरे ऊपर आक्रमण हुए, हम एका पहिलन बोलाए कह देई, बच्चा मोर ना काटा गोहूँ, ना खाब रोटी, कौनो मेर कोटक चाउर और गोहूँ लाए के खाए के गुजारा कैले। हम आपन जीव तो ना दे पइबे पतोहू से काम करावे चक्कर में। हमार पतोह बड़ी ढीठ ही है, हम बच्चा हमार काम न कराए तो हम आपन जीव हटबे। अरे नाही बिटिया, जा देखा जौन काम धाम हुआ तो अपने घर का ओका करा, अपन सऊक मार दे। ऐस तो ना होए अम्मा, चाहे हमें कोई के मारे के पड़ जाए। अरे या मोरी बाई, एकरे मुड़वा खून सवार भा बाटे, ई हमका मारी डारे, हम कह दे। ए दुलहिन, दुलहिन। अम्मा रखा फोन, अम्मा आसा। हाँ अम्मा, का होइगा? हम ई कहत रहेन है कि बच्चा तू ना घरे के टहाली करा, हम गोहूँ काट लेबे, और जौन ना काट पाबो ओके ता मनई मजूर लगाने है, तू गोहूँ काटे के चिंता ना करा। ए, ई सूरज आज पूरब से पच्छू कैसे उगि गा है? ए भगवान, जानो सुनि लिही का हमार बतिया। अरे नाही अम्मा, तू अकेले काहे परेशान होबू? चलत ही कटवाऊ कौनो मेर। अरे ना ना बच्चा, तोहार फेशियल क्रीम सब कुल खराब हो जाए। हम जात ही काटे, तू हो सके तो खाना पीना बनाए लियो घर के, और नाही तो वह छोड़ दू, आउब तो कौनो मेर करबे। चलत ही। धन जात देखे आधा लिए बटाए, अपने जीव से हाथ न धोई, एसे अच्छा है टहल कइ लेई। चली बहिनी। अरे, आज कैसे चमत्कार होइ गा, हमार बूढ़ा गोहूँ काटे से मना कइ दिही। मने हमार कुली बात सुन लिही, जवन हमार चारि दिन के निवेदन नाई काम कीस, चारि दिन से रिक्वेस्ट करत रहन नाई काम कीस, उ एक फोन काम कइ गा। चलिए अब कौनो मेर घरा का टहलिया तो कइन ले। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए।